गए भैया, हाँ गए। देखो असहज भैया, हमार बात मानो चाहे ना मानो, लेकिन हमार जीव नाई कहत, हमरे बस के नाई। तैयार होइके निकल गए। नीक नीक आपन गोड़ हाथ धोए के, जवन करे धरे के, तवन करो धरो, बरबर बरबर किया हो, खोपड़ी खाया हो। यही ठिन रहो, बैठा हो, लेकिन बताए नहीं पाओ कि कहाँ जात हो, तै भर रोक ले यहाँ। जात है तो जाए। रोका रहा। हम कहा, कहाँ जात हो तैयार होई के? हमार कोई कुछ सुनत है? उनके यह बिगड़े में सबसे बड़ा हाथ तोहरे है, खूब बढ़ाया हो तू। हम उनका डांटे बोले लागे रहे, जैसे कोनो बात खातिर, तैसे चढ़ ली हो हमरे ऊपर कि काहे बोलत हो। उनसे कहा कि कहाँ जात? अतरन पर मैं कहीं, दादा हो, चुप्पे तू बैठे रहो, तुमसे का मतलब? तो सही कही भाई, हमसे का मतलब? ऐसे तैयार होइके निकले रहे, तोका कह दिए के चाहिए कि भैया हो, हमहू लिए चलो और हमरे टीका लगवाए दियो, हमका कौनो ठलिया रक्सा बैठाए दियो, हम लौट अइबे। कहो, तूसे पूछी थे, कहो। कई दिन से कही थे कि भैया हो, ले चलो हमका, आए, और सरकारी अस्पताल मा, हुआँ पे यहाँ कोरोना के ऊ टीका लागत है, लगवाए लाओ। हमार कोई सुनत है? ये लायक उनका तुहिन बनाया हो भाई। हाँ, हम उनका कौनो काम कहे लागेन होई, जैसे कहे होई हो, अरे, मनई लगाए दियो, कहले वे करिहैं। हाँ, शुरू से बढ़ाए दिहो, शुरू से चौराहा बाजार देखे लागे, शुरू से उनसे सर सामान मंगवावे लागा गा। वो वही बर्बाद होई गए, वो रोज बाजारे करत, रोज चौराहा जात। हमरे बोले गड़बड़ाए जाई, रिसियाए तुहूँ पर जाओ, और रिसियाए तोहरे मलकिनी जइहैं, रिसियाए जइहैं हमरे भतीजो। अरे, अबहीं तक का कहिन, खाली धन बर्बाद किहिन। जब पढ़त रहे, तब ठीक से पढ़िन नहीं, रुपया पैसा ओम्हा चबाइन, खूब ओम्हा बर्बाद किहिन। आज ई लिएक है, काल ऊ लिएक है, परौं ई लिएक है। किताब के नाम पर, कॉपी के नाम पर, पेन के नाम पर रुपया वसूलिन हमसे। ओकरे बाद नेता बनि गए, कहूँ प्रधान साथे, कहूँ प्रमुख के साथे, कहूँ विधायक के साथे, उनके साथे घूमे लागे। जेब खर्चा हियाँ हमसे लेत रहे, वसूलत रहे, हमसे नाहीं पावत रहे, अपने महतारी से कहत रहे, और हमसे वो अपने महतारी नाहीं पावत रहे तो तू घाघ बैठा रहे हो, घाघ तू। अरे दुखी नाहीं देख सकत हो भाई, भतीजा है, तब तू दिहो। सही कहत हौ, बतिया सही कहत हौ। ठेलुआ लाग गए उनके पीछे, और खूब भरमाइन उनका, खूब भरमाइन और कहिन चुनाव लड़ जाओ। और कौनो चुनाव नहीं नजर आवा उनका, बीडीसी लड़ाए दिहिन मनई, और कहिन तुमका 5 लाख रुपया, एक ठो मोटरसाइकिल मिली। कहवैया का कही, तेहके गोड़ तू डारी, और इनका पूत का अपने का कही। हम मना करत रहे, हाँ, लेकिन तोहार थोड़ा सा सहयोग पाई गए भाई। हाँ, सहयोग पाई गए तो खाली तू मुँह से सहयोग किहो, धना हमार चला गा। हमसे पूछो रहा एक्को बार, हमसे पूछते हो तो हम ना कहित रुपया दिए। हाँ। का बताई तुझसे कि अतरा धना दिहन है? अरे लाख 1.5 लाख रुपया लगाएन वे चुनाव में। ओकर बाद 50,000 रुपया मनई प्रधानी जीते लड्डू बतावत है, वो बीडीसी के चुनाव जीते ओके खातिर लड्डू बंटवाई। अरे मारिन उछिंद कइ दिहिन हमका, 1.75 लाख के तरे लइ गए। पूत तुहार हुआ है, बढ़ाए तू हो, रुपया मांगा किहिन, रुपया दे दिहो। हाँ, चुनाव लड़ी गए, खाए ठीक नाहीं, नहाए तड़के। कुछ जने प्रधानी लड़त रहे, ते प्रधान होइ गए। कुछ जने बीडीसी लड़े, वे बीडीसी होइ गए। और ओकरे बाद में कुछ जने आराम से प्रमुख होइ गए, और पूत हमरे कुलमुख होइ गए। काखा गाघा नाहीं आवत है राजनीति का, और सेहरा बांध लीन कि हम लड़बै। ना नफा ना जफा, सतवारी जू खफा, कुछू नाहीं मिला। अरे भाई, निर्विरोध होइगा, का कह लेबो? ना बोलो, हमरे तोहरे बोले हम दू जने तीत होइ जाब। तू हो हमार भाई, और तू का कुछ कहिए, लड़का तोहरा आए, लेकिन हमरे ना बर्दाश्त होई। हाँ, ना बर्दाश्त होई। जीवन काट लायन तोहरे साथे, कब्बो हम नाहीं तू करे तू किहन है, लेकिन हमरे सामने जब तोहार पूते तू का आँख देखावत है भाई हो, सही नाहीं जात है हो, सही नाहीं जात है। अरे, खोपड़ी खराब होइ गए। ये बताओ, हमरे टिकवा लागी हो कि ना लागी? खेता काम छोड़ दे, टीका लगवाई तोहार। अरे लगवाए लाए रही तो फिर कहूँ कोरोना कोरोना आइगा तो पकड़ लेई तो हम टें होइ जाब। लगवाए लाऊ। जब हम अपना लगवावे गए वही दिन कहा तब नाहीं गयो। तब गाँव मनई तुका भरमाए रहे, ई लगवाए, ई होइ जात है, ई दिक्कत होइ जात ही, सबके कहे में पड़े रहो, और उन्हीं गाँव मनई बुलाई लो जाए। हाँ? ले चलबो। तो ऐसे चल देहो, ठीक से कपड़ा लत्ता पहिर लियो, हाँ, हमहू कुछ पहिर लेई तब चली लेंगे। तो तैयार का हुए है हमका? हाँ, कुर्ता धोती पहिरे हन बस, गोड़े में चप्पल फंसाई चल दिया। दादा, का भा रे? ए दादा। कहाँ आई? ए रे, एक बात बताऊ, तोरे यार बाप महतारी लगवाई टीका, नहीं लगवाई कोरोना वाला? हमार अम्मा बप्पा, अरे कम से कम होइगा 20 दिन, हाँ, और टीका लगवा लीन बढ़िया। ये बताओ, बुखार चढ़ा रहा, नहीं चढ़ा रहा? हाँ? बताए दो भैया, बताए दो, बहुत जीव घबरान है, इनके जीव धरत उठावत है। एक काम करो, तू ना लगवाओ, तोरे बस के नहीं है। जब तू मनई मनई से आए पूछत हो, बुखार चढ़ा रहा कि नहीं चढ़ा रहा, का करे लगवाई? बैठा रहो। ओ, एक बात बताए, तू टीका लगवाइबे ना करवाओ का? 3-4 साल कहूँ जिए के तू का? हाँ, टीका लगवाए कोनो अमर हो जियो, हाँ? अरे तू का है या खाए? हाँ, हम ना लगवाई तो क्या लगवाई रे? 1 रुपया लागत है, फ्री में लागत है, काहे ना लगवाई? अतते बड़ा होके उ सुइवा रहत ही, और अतते बड़ा उ प्लास्टिकिया वाला रहत है, वैसे है, ऐसे पकड़ के ऐसे लगा, कुछ दे ऐसे होत है बस, कोई पिरात थोड़ो है। ए, सही बताओ, बुखार उखार तो नहीं आवा रहा रे तोहरे महतारी के और बाप के तोहरे? चैतराम हमसे मिला रहा, पूछा रहा, कौनो दिक्कत नाई है। लगवाए के बाद में कौनो दिक्कत तो नहीं भाई? पूछ पूछ कच्चा कइ दियो। 15 दिन से देखी थे, मनई मनई रस्ता चलैया साइकिलिया और मोटरसाइकिलिया सबका रोक रोक तू पूछत हो, भैया टीका लगवायो, कस है, बुखार चढ़त है कि नहीं चढ़त है? अरे ऐसे अच्छा है ना लगवाओ, परे रहो। हे, एक काम करो, कपड़ा लत्ता पहिरो, तैयार हो, चलो हमरे टीका लगवाए लो। हम अब्बे जाई थे, कपड़ा लत्ता पहिर ले, कुछ खाई ले, तब लेके चलबे। हे, कहाँ है तोरे बाप? इनसे बाद में बतवायो, ये कहूँ भाग्या नहीं जात है, नहीं हुआँ अस्पताल बंद होइ जाई, फिर टरी जाई, तब टरिन जाई। अरे काम के बात करी थे, कोनो मामला नहीं करी थे। छुआना फिर आयो तब बतवाई हो, चाहे जाओ अपन काम करो। डरान हो कि कहूँ मरी न जाई। कतरा डरान हो। मुँह ना बनाओ नहीं तो वे बहार डंडा मारब तोहार गोड़ टूट जाई। अरे उनका न चढ़ाओ फर्जी, जाओ। ए दादा, ए, मरे डरात हो। ओ भाग तू रे, भाग। अरे जाओ भैया, जाओ, अब वो तैयार होई, इनका लेके जाके टीका लगवावे। जाए, जाए, जाओ, जाए तो, हाँ, जाए, जाए। चले जाओ, जाओ तू कपड़ा पहिरो भाई। हाँ, कपड़ा पहिरो, ले चलो। लगवाए आई, जौन होई तौन देखा जाई। मनई डरवावत हैं, कोरोना टीका ना लगवायो, ई होइ जाई, ऊ होइ जाई, मनई दयू पकड़े। हाँ, घबड़वावत हैं। ठीक है, हम तैयार होइके आई थे।